रे, दर रे, हमार भैया सोए जाए, दर रे। काकी, पाए लागी। खुश रहा भैया। और भैया, सब ठीक है? आओ बैठो। हाँ काकी, सब भले बाय। हम कहा कई रोज होइगा काकी के देखे नाहीं, चली मिली आई। भले किया भैया, आया। और खाना वाना खाया? हे काकी, अबहीं बनत बा, मलकिन अबहीं बनौते हइन। हमहू आयन है अबहीं कामी पर से, तो इहे चला आयन तोहरे लगे। और काकी, तू खाई आयो? अबे भैया, हमरो बनता है, अबे बन जाए तो खावा जाए। अच्छा अच्छा काकी, और नतियऊ सोई गए? अबे रोत रहे भैया, रोत रोत सोई गए। अरे काकी, एकाध ठी भजन वजन सुनाओ भाई, तोहरे मुँहे तो सुने के मिलत है। अरे भैया, काहे ना सुनाउब, अबे सुनावत है भैया। अरे अम्मा, उहे वाली भजनिया सुनाई दे, रे चटकीला भजनिया के चूकी। ए चटकीला भजनिया कै चूकी, ए चटकीला भजनिया कै चूकी। भजना कै चूकी कुकुरिया बनि आयु, भजना कै चूकी कुकुरिया बनि आयु। गली गली मा भूकी, ए चटकीला भजनिया कै चूकी। ए चटकीला भजनिया कै चूकी, भजना कै चूकी बिलरिया बनि आयु, भजना कै चूकी बिलरिया बनि आयु। भजना कै चूकी बिलरिया बनि आयु, कुने कुने मा दुबकी, ए चटकीला भजनिया कै चूकी, ए चटकीला भजनिया कै चूकी। भजना कै चूकी बिछिया बनि आयु, भजना कै चूकी बिछिया बनि आयु। डंक छुआवै जैसे लूकी, ए चटकीला भजनिया कै चूकी, ए चटकीला भजनिया कै चूकी। अरे काकी, तोहार भजनिया तो बड़ी नीक लाग। अरे भैया, हमरे नैहर में साधु संत आवत रहे, भाव भजन हुअत रहा। आजकल जे भक्ति ना करे, यही 84 चक्कर मा, यही मा जौन है भिड़ान रहे, यही मा आवागमन के चक्कर मा फंसा रहे। और भजन जरूर करे के चाही, घर मा रह के भक्ति करे के चाही गृहस्थ आश्रम मा। भैया, हमार आजी, हम 7 साल के रहन तो खतम भई, वो पढ़ी लिखी रही, एक एक ज्ञान रहा उनके। और आज वही ज्ञान हमरे समझ में आ गया है कि हाँ, ई संसार कुछु ना आए, बिना भक्ति किहे पार उतारा ना होए केहू के। हाँ काकी, फुरे कहत गया। भैया, एक कहानी इसे बताई थे, सुन लेवा आप। एक जनी रही, तो उनके आदमी जौन रहे, वे जैसे वो कुछ करबो न करे, और बढ़िया बढ़िया उनका खाए के मिले, कुछ बोले तो कहे, "हम जाते ही साधु हो जाबे, हाँ, साधु हो जाबे, हम सधुआए जाब, भाग जाब।" तो वे डराते रहे बेचारो, डर के मारा कहबे न करे। कबो फिर गुस्सा लागे तो कहे, "हम सधुआए जाब।" तो एक जने साधु रहत रहे संत, तो साधु संत जौन रहत रहे, उनसे जाए के कहिन कि बाबा, ये हमरे मालिक कहा थी कि रोजे हम चला जाब सधुआए जाब, हम चला जाब सधुआए जाब, और कुछ करबो नाय करते, बने धरी कुछ कमी रहे तो बोला थी, तो वह बोली थी कमाए के लाओ। तो कहिन जा आज कहि दिहु कि काल जाए को तो आजे चला जाए। फिर गई तो कहे लागे कि हम जाते ही सधुआए जाब। कहिन जा काल जाए को तो तू अब्बे चला जा, यही लागे सधुआए जा। चला गए मारे गुस्सा के, गए साधु के संत के साथे रहे लागे। रहे लागे, तो हुआँ अब कुछ खाए पिए के घर तो वही ना, मांग के लाओ तो खाए। ऐसे साधु संत कुटी रमाए कुछ ना होता है। अब मांग के लाओ, भीख मांगो, किसी के ऊपर भार बनो, तब खाए के पाए। तब सब वो कुछ रहबे नाहीं किन, फल फलूट दीन, अब इनके भूख लाग गया, सगर दिन बीत गया, संझो को थोड़े थार पाइन खाए का। फिर सोचा कहाँ अब तो बड़ा गजब है, अब खाए के मिलबे न करे। तो कैसे अब यहाँ रह पाउब? फिर हमारे जब फिर भूखाने रहा तो कुछ ना है, तो इसे फल फलूट कुछ वैसे नाश्ता मिल गया। तो बाबा से कहत है, "बाबा, हम जात हई, हियाँ से अच्छा घर ही बा, हियाँ कुछ खाए के ना मिलत बा भूख के मारा।" तो ऐसे जंगल गए कुटी रमाए, कौनो फायदा ना है ना। गृहस्थ आश्रम में रह के भक्ति करे के चाहिए। गृहस्थ आश्रम सबसे बढ़िया आश्रम है। तो घर में रह के गृहस्थ में अपने परिवार का पालन करो, बाँट चोट के खाए के और सुख के जिंदगी जियो। और जंगल जाने से कुछ ना होई, अपने गृहस्थ आश्रम में अपने माता पिता के सेवा करो, यही सबसे उत्तम भक्ति है।